तो अच्छा ठीक है दादा, ये फरमवा नमना का बा? दिनेश यादव, मतुपुर बोझी। का मतुपुर सोझी? जीव का बवाल है, जहाँ लेके जाई मरवाए हम होगा। पहिले ससुरे हम लावा करा ना, पूछ लेवा करा, छोड़ लेवा करा, जान लेवा करा, समझ लेवा करा, तब लेके आओ। ये तो घूम घूम के मारा। खाया, हाँ, खाया तो चला खियाई दे। आओ जल्दी। खाया। बाबूजी, यहाँ अंडा दे, अंडा लेबे का? दादा सुने, अंडा देत है का तू? हाँ। हाँ? हाँ। तू अंडा देत है? हाँ। अब भैया, मतलब तोहरे घर में जने यहाँ? सब अंडा देत हैं। सब यहाँ पहुँचाए, पहुँचा, पहुँचाए आए यहाँ सब। अच्छा भैया, रोज कै अंडा देत है? अरे बहुत अंडा मिल जाता। कबो एक जने लगभग कै अंडा देत है? अरे ये लग गया था भाई। दादा, तनी हमरे भैया बहिर हैं, कम सुनत ही। अब हियाँ, अब हियाँ। का बा? का कहा, कहा तू अंड बंड काहे बोलत है? अरे कहा तू है यार कि जो ना यार, एक हम जानत रहे, मैं आई के ने। का अंडा चाहिए? तो हमके दे के चला। बतावा। कहत बाटे हाँ, हाँ। कि रोज इना अंडा देत ही। हाँ, तो वह तो महू कहा थी, कै अंडा देत ही यार एक दिन में। तो ये थोड़ी देत ही, का दादा? पहुँचावे नहीं देती तो पहुँचा, पहुँचा आवा नहीं। मुर्गी देत ही अंडा। यार मुर्गी तो देखा, देखा, देखा। ये अनहर कुचुल्ली भरे अब वही बच्चा हो गया ना, बल्कि के भेज दे बाटे, सब चुप का अंडा। अंडा ना मिले। अंडा ना मिले? अब नहीं, एक बढ़िया बात मिले। तो हाँ बेटा, हमने कहा था हमारे ऐसा का बोला, सब चुप का अंडा। ये तो कहा था बेटा ना, तो हाँ, कि हमारे दुई अंडा है और दादा के हमरे दुई अंडा है। अरे, तू अंडा या हमारे दुई अंडा? अरे दादा, ओकर दुई अंडा रख के आमलेट बनावा है। भाई, हाँ यार, आओ, चलिए बनाओ, बनाओ यार। बचवा अंडा हाँ यार, बच गया। चुप जा। चुप जा। तनी जोर से बोले भैया, हमरे कान सुना थी, बताओ। चुप जा, अंडा ना है ना। अरे यार, ठंडा नहीं मांगा कहीं भैया। अब भाई, ये लखे हुए भूल गए, मैं गाय जा रहा। लोग कह जाए, कहा थे हमें तू सुना भैया। थे ना? हाँ। तो बता रहे, अंडा ना है ना, खत्म हो गया, एक महीना बाद मिले। भैया हो, कहा कहाँ अंडा खत्म हो गया है, एक महीना बाद देंगे। ससुर हम वही नहीं कहा तो हम कहा खाना हमको बता, बता। नहीं भाई, ना बड़े तो नहीं था। चल निकल जल्दी फार्म से। ये चलो यहाँ लबर लबर के चल निकल। निकल ये टाइम के। अरे यार, अंडवा लेके आया था। अंडा नहीं ना, खत्म हो गया अंडा। कौने दिन देबे? अच्छा। एक महीने बाद दे। हाँ? एक महीने बाद अंडा दे। एक महीने बाद कै अंडा देबे? जितना चाहे उतना दे। हाँ? जितना चाहे उतना दे अंडा। देबे? हाँ, दे। अच्छा भैया, जो ना है, तो हमारा काली मतलब ये है कि एक आधी मुर्गे दे देते हैं। नहीं, मुर्गा उर्गा ना मिले। अरे मुर्गी अंडा देती, मुर्गा। मुर्गी? हाँ भाई, फिर भाई। हाँ। अरे कहाँ से लाया है यार? पकवा रहा है जाके। ए, एक आपने मेरे किया क्या, हमका मार देंगे भाई दादा हमरे। एक हम ले जा। भैया, हाँ, अच्छी बात है, एक महीने बाद देंगे यार, का दादा, दादा एक महीना बाद अंडा देंगे। हाँ दादा, एक महीने बाद अंडा देंगे। का दादा? हाँ, एक महीने बाद अंडा दे। मतलब तू दे दे, हाँ, मुर्गवा। लग जाता है कि पोपा फूली। अच्छा रुक जा दादा, पहले बतिया सुन ले। अरे यार, अरे तू कहा भाई, वो नाम भूली, भूली। हम भुलान तो रहो भाई। अंडा बंडा बोला था जब से आया है तब। अरे कई जोर से बोला, कहा तो भैया, आज वो तो बोली, कहा वही रहा। ठीक है, देख ली मेरा कहा। वही रहा। जब से अंडा बंडा बोले जाता है। भैया हो, अंडवा यार हेरत रहे, तो आप लोगों ने नहीं लड़त रहे नहीं। दादा कहे जो ना हमारे अंडा दे दी। हाँ, ये बताओ ना तो मिल जाता, सब भेज दी, सब चला गवा। चला गा? चला गवा। तो हम बिराई के, हम ही सोचे कि यार हमारे जन दादा रहे हैं, वो तो अंडा नहीं देत रहे हैं, और कैसे तोरे दादा अंडा दे दी यार? ये तो आज यही बटवा बताओ भाई, दादा हमारे मतलब फार्म जी आए यहाँ। अब भाई बुलाओ चार लौंडा ना, अब भाई तू अंडा दे गया फिर, यो जान ले। हाँ यार, बाहर लौंडो तो कहा था यार। ए भैया, हाँ। बुढ़वा मुँह जिला का बहुत खा खा जनाता है, अब निकल ली जाए तो भाई। बकवास ये उल्टा पुल्टा तू बोलत है यार। अरे यार, उल्टा पुल्टा काम बोलत है यार। तू सीधा कहा था, तू उल्टा कहा था। यार, ये ना अंडा दे दी, हमारे दादा रहे, वो कहाँ अंडा दे दी? मैं तो हमहू नहीं जानता, कहे चला हूँ, देखिए आज कल बुढ़वा। पूछ बे ये तू, पूछा कर तू अंडा दे। यार, ये बुढ़वा कहीं से। चला निकल। हमारे अंडा। चला निकल। ठीक है? बुढ़वा अंडा। अच्छा यार, दादा, थोड़ा अंडवा नहीं ना, तो जो नाम है, अंडवा कच्चा बेचा कि उबाला? पूरा उठा देता। हाँ? पूरा उठा। का, का? आ, गदहा वाला। का, बंदरे वाला? हाँ, बंदरे वाला ले गया। बंदरे वाला अंडा है का भैया? हाँ, ले गया। हाँ, ले गया। हाँ, ले गया। और दादा, अभी बंदरवा दे, तू दे दे। ए भैया। हाँ। हम कहा थे तोसे हाथ जोड़ी। हाँ। अब निकल चला, नहीं तू मारा जाबे, हम मारा हो गया। बुढ़वा अंड बंड बोला था, तू अंड बंड बोला था। हाँ। हाँ। मरोगे तू। हाँ, हम कहा थे भाग चला यार, नहीं तो हम मरोगे, तू जल्दी, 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 यार, खत्म नहीं है। तो तू भैया, तू मरोगे? नहीं, हमहू मारा जा फिर तोरे सथवे ना। हमारे सथवे? हाँ। तो अच्छा ठीक है दादा, ये फरमवा नमना का बा? दिनेश यादव, मधुपुर बोझी। का मधुपुर सोझी? हाँ, भाई, हाँ। जीव का बवाल है, जहाँ लेके जाए, मरवाए हम होगा। पहले से फार्म लावा करा ना, पूछ लेवा करा, छोड़ लेवा करा, जान लेवा करा, समझ लेवा करा, तब लेके आओ। अरे, ये घूम घूम के मारा। हाँ, नहीं, कहाँ से लाया हो, अगल पागल हमारे फार्म में वहाँ। बच्चा नान नान है, अंडा देई है। अंडा देई है, बड़ी बड़ी मुर्गी चली गई, अंडा देई है। आओ, छितरा दे यहाँ सब। अरे भगवान हो।